मोर जीजा, तू जा, देखा, तोहरे चक्कर में हमार घर उजर जाए, हम जाए ना पाउब जीजा। मोर जीजा, तोहरे हम कहत बार बार गोड़े गिरत ही, हम जाए ना पाउब। इतना कहत हन, काहे ना तू चुप रहा, बीच में ना बोला कहत ही। समझा? तू पता ना कैसे देशवा कौन सन का बोलाए बा, पता ना का करे। जा जीजा तू, हम जाब ना तोरे। कुचुर कुचुर आँख करे बार भइल झउआ, बलमा हो ले अवता तेल गमकउआ, बलमा हो ले अवता। भुचुर भुचुर आँख करई बार भइल झउआ, छछोना रहू का करबू तेल गमकउआ। करे? ए बिटिहनी बनत है? ना, ना, ना। दू दू लड़के के माई होइ गए हो, अबहीं तक तोहार रील बनावे सब खतम ना होता है। अरे तो जवन तमाचा मारब ना, 6 महीने तक बुखार छोड़े ना। मारे हो पूरा गाँव जवार हमार नाव बदनाम कराई दे हो, देखत हो सब झाँक झाँक लगाए हैं। कहाँ, कहाँ? तो ऐसे तो हम एकदम तंग आ चुका है। ये दुआर मुहार गन्हात है, एका कुल ना बहार सकतो? बाहर आ, बाहर आ, अभी बाहर आ। एका जल्दी बहार आ, हम चलते प्याज निरावे। ठीक बा। एकदम हम परेशान हो चुका है तोहसे। ठीक बा। दोबारा मोबाइल देखाए के ना चाही। ना देखाए, देखाए ना, देखाए ना। फूट जाए। देखाए ना, देखाए ना। हम पानी लेके आवत हई। सामने से हटाओ, जल्दी हटाओ। हाँ, पानी लेके आवत तुरंत पानी लेके आओ, हम चलते निरावे। हम पानी लेके आवत हई। चली भैया, बाहर बटोली नहीं, हमें जिए न देंगे। चली, हम काम वाम कैली हो जाए। अरे जीजा, पा लागी जीजा। अरे खुश रहा, खुश रहा, सड़ुआइन। हियाँ घमवा में काव करत हिया? अरे जीजा, ओका सब छोड़ा, तू काव करत ही? चला पहिले पानी दाना पिया जीजा। गोड़वा धरबू? अरे रह दे। चला जीजा, चला, आओ, चला पहिले पानी दाना पिया। इतना दिन से हमार जीजा आया है, आज नहीं कौने बिलिम तू रहा थे, नाहीं दिखाई पड़ते हैं। अरे सड़ुआइन ही तोहरे गाँव में आ रहे, बगलिया छेगड़ी खरीद। अच्छा, अच्छा। और हम कहे चलिए ऐसे मिली आई ना, सुनबू त कहबू जौन है। हाँ जीजा, ई तो कहबे करब हमार जीजा ना आए हमारे घरे। कहा भाई, ये हमार जीजा ना बैठा। चला जीजा, आवा। आवा जीजा, बैठे तो। अरे, अरे सड़ुआइन, का परेशान होती है? अच्छा, हम आई यही का परेशानी बाटे? अच्छा, बैठा। हम ही ना। अरे छोड़ा, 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 छोड़ा। आवा, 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 बैठा। रुका जीजा, पानी वानी ले आई। अरे सुना, पानी वानी ना, तुहे देखे के बाद भूख पियास पानी सब एकदम हेराई जात। सही जीजा? अरे एकदम सड़ुआइन जान ले अब। तो पीबा न पनिया? पी, पानी नहीं बताओ, तू मिल गए तो जान ले भूख पियास सब हेराई गई। वैसे जीजा कहाँ इधर ही आए रहे हैं? अरे बस का चोंगा एस तू लखत हा, बैठा। अरे सड़ुआइन, अपने दीदी के जनती नहीं हा, 4 दिन बाकी और बा। आज नहीं तोहरे गाँव छेगड़ी देखे, और छेगड़िया जौन है ना, कोरावत बिया, 4 लीटर दूधो देत है। अच्छा। हाँ, और 6 महीने में छह ठे बच्चो देत है, बड़ी दूर तक चर्चा चलत बा सड़ुआइन। अच्छा। हम कहे ऐसे आए ही तनकी तुमसे मिली, और ना तोहरे दीदी बताए दी तो बड़ा आए तब का बहुत बड़ा हंगामा खड़ा कइ देइत हम, अगर हमरे घरे ना आइते तब। जी का जान ला, भले किया अच्छा किया तो चला आया, मिल लिया हमसे। हम जानत रहेन सड़ुआइन तू गुस्सा आ जाओ, यही लिए हम आई गए। भले किया चला आया जीजा, बहुत अच्छा किया चला आया। अच्छा एक बात पूछी? तोहरे वही कहाँ? वो? हाँ। वो गहन पियाज निरियावे। लागत इसार घूम घूम घर हिन रहा था। तब तो तोहार काम एकदम लहर। का कहा जीजा? अरे कुछ ना, कुछ ना। अरे आजकल ध्यान वान तोहार नाई देत है का? नाही जीजा, ध्यान ओन देत है, ऐसे कोनो बात नाई बा। का ध्यान देत है सड़ुआइन? ध्यान देत होते तो ऐसे तू रहतू? नाही जीजा, ध्यान ओन कुल देत है, ऐसे कोनो बात नाई बा। ध्यान ओन कुल देत है नो। लेकिन एका हरामजादी कहे रहे पानी ले आवे के, ये अबहीं तक देखाई नाय परी। तोहर पियास के मारा नटई सुखाई जात बा। एका सारिक देख। एका भगवान पता नाई कितनी फुर्सतिया देहे रहत हन। मेहरारू वहर के कड़े स्कूली परी बे, और यहाँ रे सड़ुआइनी से मजा लेत हैं। आज इनका ऐसन उपाय कइ दिए कि जिंदगी में देखाई न पड़ी हमरे दुआरे। चलत ही। यार, हरदम तो फाट बाँसे दँतवे फारत है। अरे, का बताई, जब तू दोनों जने बतियात है एकदम लगा होई के ना, हमें बहुत मजा आवत है। एक बात कही सड़ुआइन? हाँ जीजा, बोला। तू अपने दीदी से कुछ ज्यादा ही सुंदर लागत हो। का कहा तहा? अरे नाही भाई, सुंदर तो हइये ही हइन, सड़ुआइन लागत न। कहाँ खड़ी है ये? बैठ, बैठ। मारा भैया के यहाँ पर कोदाइलिया से ही बैठ जाबू। करे? पानी मंगाए रहे, काउ करे लागे? झाड़ू लगावे लागे है। झाड़ू लगावत लगावत यहाँ जीजा से गप सड़ाका लड़ावे लागू है। जा पानी लाओ। दौड़। और साढ़ू भाई? हाँ साढ़ू भाई। का हाल चाल है? एकदम मजा ही मजा बाबा साढ़ू भाई। भाई मजा तो रहबे करे, अब जहाँ सढ़ुआइन बा वहूँ न मजा आए। तब का साढ़ू भाई। लेकिन एक चीज है साढ़ू भाई। हाँ साढ़ू। वो यह दुनिया के पहला ऐसन इंसान है जवन एकदम फ्री घूमत रहत। मेहरारू तोहार वहाँ केकड़ा अस फूली परी बे, और तू ओका कौनो टेंशन ही नहीं ने। आए के यहाँ सढ़ुआइनी के मजा लेते हैं। और साढ़ू भाई कैसे चले? गोड़े से आवत है और कैसे चले? गोड़े से? हाँ। हम तो कहीं गाड़ी से आया। मैं उसे पन्ने पिए हैं कि नहीं? नहीं। जाए देबो जिन करन के सबके। और कौने काम से चला साढ़ू भाई? अरे साढ़ू भाई, बगलिया आए रहे, एक ठे छेगड़ी देखे। अच्छा। हाँ, हम कहे कि इतनी दूर आई ही, यहीं बगलिए, तनकी चला चली सढ़ुआइन से मिली आई। हाँ भाई, सढ़ुआइन से मिले जरूरी रहत है। हाँ ना, कल के तुहिन कहबे कि जौन है बगलिया आए रहे। देखा कुल तेज है ये हो। हाँ। भले चला आया। नहीं, सही करबे की। कहो साढ़ू भाई। हाँ साढ़ू भाई। ई के बगलिए के है? अरे साढ़ू भाई, ई तो हमरे फुफ्फा के लड़किया है। अरे जीजा माटा। ई तो एकदम देखे में जैसे दलाल से लागत बा। अरे जीजा तोरे ऊपर माटा रहा। करे? कौन के मुड़ो खोदत है? जीजा के ऊपर माटा हम कलाव कर दे। इहे बात चलत बा ना। मारब जवान थबरा ना, चोटकाई लेस नाच के उलट जाबे। चल हट। इहे बात चलत बा। चल के मुड़ो खोदे बंद करे। माटा रहा। तो कहाँ पहुँचे रहे साढ़ू भाई? हाँ साढ़ू भैया, यही गाँव में आ रहे एक ठे छेगड़ी खरीदे। हाँ, तो छेगड़ी पसंद आए कि नहीं? अच्छा, छेगड़िया तो बताएन रहा है, छेगड़िया पसंद आए, 6 लीटर दूधो देत है और 6 महीने में छह ठे बच्चो देत है और कोरावत ही है। अच्छा, गाभिन है इनका? अरे उहे, उहे। अच्छा, गाभिन बा। गाभिन बा। हाँ। वैसे बढ़िया करत है, छेड़ी छेड़ी दूध पियाए से तनकिया अंदर से मजबूती आ जाए। अरे साढ़ू, 72 बीमारी काटत है का जान ला। छेड़ी बहुत मोटा बाटे हो। अरे जमुनाकारी आए। हाँ। छे नहीं, तोरे साढ़ू भाई दिखाए रहन का? हाँ, साढ़ू भाई बताएन रहिन है। दाम कम भर नहीं कुछ? दाम कम हो गया, एका जौन है बिहान लग जाबे। चला ठीक है, तब बिहान जब आया तो बिहान पानी वानी पिया, आज तो पानी व्यवस्था हो ही नहीं पाए। अरे, ई तो तोहार सढ़ुआ सार बड़ा उल्टा दिमाग का लागत है। बड़ा देखत है कैसे रोबा लेता है। का कनवा में फुसुर फुसुर लगाए? कुछ ना, कुछ ना, चला कि ये सोचत रहे घर का छेड़िए पट्टी कि ना साढ़ू भाई? छेड़िया पट्टी साढ़ू भाई, छेड़िया बिहान जाए। अरे बिहान लाए होए टेम्पा, जानते हैं? हाँ। टेम्पा में लेके चला चले। काहे मतलब बिहान फिर आऊ? हाँ, बिहान फिर आऊ। और का ओका लाद के ले जवन यही हमरे से ऊपर। तू राजू जवन बात करत है। तोहरे साढ़ू हन का वन कुछ जान उन कारी बयान का कुछ। जनबे करे थे साढ़ू नाता। साढ़ू नाता गाड़ू के। काहे मतलब बिहान फिर अइबे? देखा भाई साढ़ू, गलत न माने, एकदम बुरा न माने। अच्छा। यही बगले अउबे और ना अउबे, यही कल के तू ही कहबे कि बगली आ रही, अउबे ना किहिन। ए भाई, बुरा त लागिन जाए। अब यही बगले अउबा, आ 10 मिनट खातिर हमरे घरे न अउबा, तो बुरा लागिन जाए। अरे साढ़ू भाई, तुहका बुरा न लागे, सढ़ुआइन के बुरा लागे। कल के फोन करिहैं अपने दीदी से और यही कहीं कहीं बगले आइन, चला गया, उबे नाहीं किहिन। नहीं भाई, जरूरी होत है सढ़ुआइन से मिल ले ओकरा बराबर आए के। हाँ। एक बात कहत रहे। हाँ, बतावा। टेम्पुए तो उबे करे। हाँ, हाँ। और पिछुआ छेगड़िया लाद ली। हाँ भाई, अगवा इनहू के लाद ले। अगवा इनका बैठाए दी, बगलिए हमहू बैठ जाई। और साढ़ू भाई, दो चार दिन के बात है, पता ना छुट्टी मिले कि ना मिले। भाई, सही बात है, लिया जा, जहीं कम से कम थाम लेंगे। अब हम दो चार दिन तोहक बने खियाई देंगे। लहाई यहाँ। हाँ? जाबे? जाबे। कैसे ते बड़ी बड़वार मोहबाए है। जाए दे ना दीदी। कहो साढ़ू भाई, अबहीं कितने दिन बा? साढ़ू भैया सही पूछे, बगली एक बुआ कल ही समक बोलवाए रही हैं। तनकी टोए टाए रही, देखे रही कहीं बस नजदीके बा 2-4 दिन। ऐसे कक दो दिन डांकत चली जात होए। हाँ, साढ़ू। का रे? जाबे? जाबे। जाबे? जाबे। केस केस पूछत हा, ना जाए देख मन बा का? हम कुछ कहे है? अरे भाई जा, तोहार जीजा अहन, तोहार दीदी के कड़ अस फूली अहन, लटके आए हैं, जा, हम हाँ तबई तो होए। जा, सौर बराही करा, लीपा पोता। रह दे तब जाए के। भाई हम मना करे, जा ना। नहीं, ना जाबू तो होए कैसे उनके? तो साढ़ू भाई, तोहार डाला आज तो आ न पाए। साढ़ू भैया, कहा तो आजे मंगाई दी। माने सढ़ुआइन तैयार हो गए, तोहार गड़ियो आजे आई जाए। अरे साढ़ू भैया, गड़िया सढ़ुआइन से बढ़ के बा, गड़िया तो कहा आज मंगाई दी, अबहीं मंगाई दी। भाई जा लिया जा, सढ़ुआइन तैयार है, इनकर बहिनी रास्ता निहारत होइहैं कि हमार बहिन आवत होए थाम है। गड़िया हम आजे मंगाई दी, अबहीं मंगाई दी। गड़िया तोहरे घरे के यार, सढ़ुआइन की बात, गड़िया तो भाई घरे के होइन जाए। साढ़ू रहते तोहरे के नाय भाई, एक्कै दाईं मजबूरी बताए, एक्कै आखर में सुन लेहा। आ सढ़ुआई रहे तोहरी जैसन रहे, तोहरे या साढ़ू ये दुनिया में न होइहैं। आ, नहीं तो का, नोखे के जीजा है न हमरे की। अरे तो मारब जवन तमाचा ना, जब देखा तब जीजा से चोंगट लावे तैयार रहत। जीजा हमरे निक हैं तो बोलब ना, जब देखा तब मारे मारे करे हैं। जब से जीजा हैं तब से उनके सामने कितना कह कुल कह दे रहे। साढ़ू भैया देर होत बा, कहे तैयार हो। जे तैयार हो जल्दी। तो कब लिया जाबा? आजे लिया चला हो। गड़िया आजे बुलाई ली, आजे लिया जाई। गड़िया घरे का है का? अरे साढ़ू बाबा, जाना गड़िया घरे न किया, एक कई फोन करा, बेचारा भागत चला आवत है। अब तो टाइम बाटे, कहा गड़िया बुलवाई ली, लिया चली। इतना का पूछताछ करत है यार? जाए तो बटबई की, चाहे आज जा, चाहे अरे रोकत ना है, ढेर गजगजा जिन। मार कूदत हो, छुट्टी दे देत हो। ओका बेचारी का हरदम गड़कत रहत है। एक बात ही बतावा, छेड़ियत भियान लइ जाबा, तो कैसे आ जाइबा जाबा? पैसवा। पैसवा का बात करत है राजू नहीं की? पैसवा चला आज भी दे दे छेड़िए का, आज भी पैसवा दे दो, सड़ुआइन के सथवा वैसे हाँके चला। साढ़ुआ छेड़िया छिनार का बाटे, सड़ुआइन तैयार है, छेड़िया कोरवा में लेहे चलबे। भाई जा तहीं जाए, हमका रोका थोरो है, जाए अपने बहिनी के थाम है। हमारो कल ही फोन आवा रहन, एठे मैडम फोन किए रहीन है, 24,000 रुपये महीने देता है, साथ साथ रहना, खाना पीना और 24 घंटे साथ में रहना है, गाड़ी चलाना है। हमें इतना ही बताया। तोहका का बताई, तू जात हऊ कूदी जा थाम्हा। इस बात बात ना जाब हम। कहाँ से फोन आए रहा है? फोन करे रही फोन। बम्बई से फोन आए रहा। हमका तो नाय बताया है कि हमार बम्बई से फोन आई बा। गाय भैंस पानी में। अब तोहका हम कुल बतिया बताइन दे। जब हम तोहका कुल बतिया बतावत हई, तू हम्मे न बतउबा? तू जात हऊ थाम्है ने, जा थाम्हा। हम जाबे न करब, हम जाबे न करब। अब देखी तार कौन, कहाँ से फोन आई रहा, तू कहाँ जाता है रुपये छापे, 20,000 महीना के इनकम कमाता है। अब हम जाब ना, अब लेके सोचत रहे अपने दीदी खिया जाब, लेकिन अब जाब ना अपने दीदी खिया। भाई खेला गड़बड़ देखा। हे मोर जीजा, तू जा, जा, तोहरे चक्कर में हमार घर उजर जे जीजा। अरे सड़ुआइन, तू एकदम करेजा में, एकदम करेजा में गोली मार दिहू तू। अरे एका जान गोली ला। जाए भाड़ में जीजा, तू जा जीजा, तोहरे गोड़े गिरता ही हम मालिक, जा ना, हमार तोहरे चक्कर में हमार घर उजर जे, तू केहू और को देख लिए दीदी। अरे तनके घरा जाबू, तोहार घरा फिर बस जाए ना। नहीं ना, मोर जीजा, तू जा जीजा, तोहरे चक्कर में हम आपन घर न उजारब। मोर जीजा, जा तू, देखा वो जात हन बम्बई, हम उनके संगे जाए जीजा। अरे सड़ुआइन, तू हमरे एकदम दिल में है, एकदम मारी। अरे एकदम जो दिल में बस गए यही। करेजा में एकदम गोली मार दी हुए का जान ला। अरे चल तू, तोहार घरन के घरा फिर से बस जाए। आया एकदम उहे क्या, हमार घर उजर जे, हमें, हम आपन घर अरे देखब। वंशी एकदम तगड़ा मारी है सड़ुआइन ने। एकदम पसीना पसीना पानी पानी कइ दिहू। अरे जीजा, तू लपुआ छिले, लेकिन हम तोहरे गोड़े गिरत आई भगवान, हम जाए न पाऊ मालिक, हम तोहसे माफी मांगत आई, हमका माफ कइ दे, लेकिन हम तोहरे संगे जाब ना। जाए देखा भैया जीजा। साढ़ू, हमार कौनो गलती बा नाई है एमा। हम तो बिल्कुल हम्मे नाई पता रही जीजा, हम्मे नाई पता रही, मोर जीजा मुंबई जाइए, हम्मे नाई पता रही। भाई, चोरी हमारे चोरी। कमाई अच्छी खासी साढ़ू भैया के नौकरी लाग गया है, 20,000 रुपया महीना, कोनो मेहनत नाई करे का है, आराम से खाए का है, गाड़ी चलावे का है, साथ भाई, हम कमाई जा भाई। अरे, जब तक ना आई है, तोहे कमाई ना जाए देब। जब तक जाए ना देब जीजा। तब तक नहीं घर रहू ना। मोर जीजा, तू जा, देखा, तोहरे चक्कर में हमार घर उजर जाए, हम जाए ना पाउब जीजा। मोर जीजा, तोहरे हम कहा बार बार गोड़े गिरता ही, हम जाए ना पाउब। कहा था, काहे ना तू चुप रहा, बीच में ना बोला, कहत ही। समझा? तू पता ना कैसे देशवा कोना से हमका बुलाए बा, पता ना का करे। जा जीजा तू, हम जाब ना तोरे घरे। अरे चला ना, उनके नौकरी लागी है। उनका ही नौकरी जाए, उ पता ना देश के उ छोकरी बोलाए बाटे, पता ना का करे। तू जान ना पउबा, हम जानत ही ओका, हम जाए ना तू मीठ मीठ एकदम बोलतिन रही है। चलते तू जा। मीठ मीठ नाई बोलत रहे जीजा, उ अपने दीदी वजह से बोलत रहे। जा मोर जीजा, तोहरे गोड़े गिरी, जा, जा, जा जीजा, हम जाए ना पाउब, हमार घर तोहरे सबके चक्कर में उजर जाए। तू जाओ। एक चीज बा भाई, मेहरारू कुल बात बर्दाश्त कइ लेइहैं, लेकिन सौतिन वाली बात नाय बर्दाश्त कर पउतिन। तनिके से एका बताए दीन, एक ठे मैडम फोन किहे रही, 24 घंटा ड्यूटी करे के बा। एकरे त आग लाग गई, सोचिन कि ले, एका त पटाए लीन, अब हम कौनो घूरे घाटे के ना होबई। ला, फोन लगावा तू जल्दी से। कहाँ फोन लगाई? वहीं जहाँ मैडमो के लगी। अरे, उ तो हम तोहका वैसे नहीं बहकावत रहे, हम सिर्फ मजा लेत रहे तोहरे जीजा के समनवा। मजा नहीं लेत रहे, तू फोन लगावा जल्दी से। उ तो ऐसे हम बहकाए दिए है, तोहरे जीजा नेचर के सही आदमी ना आए रहेन। यही नाते से हम थोड़ के मजा ले ले आगे तोहार। हम जानत रहे तू नेचर के निक आहू, लेकिन वो गड़बड़ मनई रहेन। यही नाते से, हाँ। सही में जाबा? नहीं, फोन ओन ना आए रहेन, उसे हम बहकावत रहेन। सही में? ए, ले।